बड़ी बहू, ए बड़ी बहू, अरे कहाँ आई बड़ी बहू? ए सासू माँ तो और चिल्लान करत ही, नहीं तो। अरे बड़ी बहू, हम कब से आवाज लगाइत है, तुहें सुनाई नाहीं परत है? अभी आपके नाश्ता नाहीं बना है, सब टेबल पर बैठ के नाश्ता करे के लिए, अभी तोहार नाश्ता नाहीं बना है। आए, का करत ही सुबह से? बस बन गए सासू माँ, लाइत है नाश्ता। जल्दी से लेके आओ टेबल पर, सब बैठ के नाश्ता करे के लिए। इतना जून हो जात है कि अभी नाश्ता नाहीं बन पाइस ही, पता नहीं का करत ही सुबह से। अब हम अकेले का करी? छोटी देवरानी तो कुछ काम नहीं करत ही। उन्हें 2.5 महीना शादी होई गवा भए, लेकिन अभी किचन में नाहीं आवत ही कि कोनो काम करे। अब सासू माँ हमीन का कहत ही करे कहिया, हम अकेले कितना काम करी? 5 साल हो गए हमें शादी कहिया, 5 साल से हम सब काम अकेले करित हन। छोटी बहू के 2.5 महीना हो गए शादी भए, लेकिन किचन में एक भी दिन नाहीं आई कि कुछ हाथ बटाए ले। अब हम अकेले का का करी बताओ? इतना परिवार है, हम अकेले नाश्ता बनाई, खाना बनाई, बर्तन साफ करी, झाड़ू पोछा, कपड़ा, सब हमरे जिम्मेदारी है। अरे अब कम से कम देवरानी आई गई हूँ, उन्हों तो थोड़ा बहुत करे चाहिए। सासू माँ नाहीं कहत ही कि लाओ छोटी बहू से अपने कुछ थोड़ा बहुत काम कराई, बस हम ही से सारा काम करावत ही। ऊपर से नहीं सब ऊपर से गुस्सा होत ही कि ई नाहीं भा, ऊ नाहीं भा टाइम से। टाइम टाइम से सबका खाना, पानी, नाश्ता, कपड़ा सब कुछ रेडी चाहिए। बताओ हम अकेले का का करी? अरे बड़ी बहू, आज छोटी बहू नाश्ता नाहीं करिस का? आज हम देखे नाहीं छोटी बहू का नाश्ता करत। हाँ सासू माँ, आज पता नहीं काहे छोटी देवरानी नाश्ता नाहीं करिन ही। जाओ आप पूछ लो काहे नाहीं करिन ही। अरे हम कैसे चली जाए उसके कमरा में? तुम जाओ पूछ के आओ, तुम उनका जेठानी हो, हमें ना अच्छा लागत है जात। अब ई होई कि देवरानी के कमरा में यहाँ सास आई ही, ना अच्छा लागत है जेठानी के होते हुए ना। अब तुम जेठानी हो उनके, जाओ उनसे पूछो, कुछ तबीयत तो नहीं खराब है, काहे नहीं नाश्ता करिन ही? कुछ अगर तबीयत खराब हो तो दवाई ववाई लाई दी, जाओ जल्दी से पूछ के आओ। ठीक है सासू माँ, जो आपका आज्ञा है हम वही करब। चली देखी महारानी जी का करत हैं, नाश्ता काहे नहीं करिन ही, उनके सासू माँ बेताब ही नाश्ता बगैर। चली देखी का करत ही महारानी जी। आराम से ही बेड पर बैठ के मोबाइल देखत हन। आ जेठानी अपन बनावे मना हो, जौन कहे सब काम करे, हम कोनो काम नाहीं करे जाइत हन। जेठानी अपन गरीब घर के होबे करे, करबे करी, हमसे का मतलब है? हम तो दान दहेज लेके आने, हम काम काहे करबे? अरे देवरानी जी, आज नाश्ता नाहीं करी, का बात है? तबीयत खराब है का? अरे नाही दीदी, ऐसा कोई बात नाहीं है। आज हमार व्रत है, आज एकादशी है ना, हाँ, वही व्रत हम रखे थन। अपने मइके में रहेन तो हम वहू एकादशी व्रत रखत रहेन, यहाँ आए गए तो यहाँ एकादशी व्रत रखे थन। हर महीना में हम एकादशी आवत है तो हम व्रत रखे थे। यही लिए दीदी आज हम नाश्ता नाहीं करेन है। और आप लहसुन प्याज किचन में खाना बनावत है तो इसलिए हम किचन में ना जाए पाएन है, क्योंकि लहसुन प्याज एकादशी में खावा नहीं जात है, तो इसलिए हम किचन में ना आएन है, ठीक है? अरे देवरानी जी, तो आपका बतावे चाही कि हम व्रत हन, आपके व्रत वाला खाना बन जात। अरे दीदी, हम नाहीं बताएन कि पता नहीं आप लोग बुरा मान जाओ कि खाना बनाए कहा थी, इसलिए हम नाहीं बताएन है। अब देखो, आप लहसुन प्याज किचन में बनाए हैं, तो कैसे हम सफाई उफाई जाए? ज्यादा देर तक हम खड़ी होबे तो हमें चक्कर आ जाए, हम व्रत हन, इसलिए हम ना जाए पाएन है, तो अपने रूम में बैठी हन। अरे देवरानी जी, आप हमार छोटी बहन के समान हो, कोई बात ना है मने है। आप बताओ, आप व्रत में का खाबो, जौन हम बनाई दी? गैस तो साफ है के, किचन पूरा साफ है के हम बनाई देत हन। आप बताओ, आपका का खाए के है? ठीक है दीदी, आप अगर बनावा चाहती हो व्रत के खाना तो सुनो बनाई दियो। अरे उनके साबूदाना के खीर बनाई दियो, और कुट्टू क आटा के पूड़ी बनाई दियो बढ़िया, और आलू के चिप्स बनाई दियो, और मेवा के हलवा बनाई दियो बढ़िया से नी, खूब बढ़िया। अब आलू टमाटर के बढ़िया भुजिया बनाई दियो, सब्जी बढ़िया से नी, तो वही व्रत में हम खाए लेबे। और का, आप बनावा चाहती दीदी तो यह बनाई दियो। ठीक है देवरानी, हम अभी बनाए लेके आते तोरे रूम में। बहुत भोली जेठानी मिली ही, चाहे जौन बेवकूफ बनाए दो। आज हमार व्रत वाला खाना खाए के मन कही दिए तो बताए दिए ना, हम व्रत उरत नाहीं है, झूठे बताएन है। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। और का हाल चाल है अम्मा? ठीक है बहनी, और हाल चाल कहा? अरे तोहरे जेठानी और तोहरे सास ठीक रहा थी, मने तोहे मानत जानत ही बढ़िया से? हाँ अम्मा, हमें बहुत बढ़िया से मानत ही। अरे जेठानी के का बात है, जेठानी हमार बहुत भोली ही, चाहे जौन काम कही दियो सब करा करत ही, बहुत काम करत ही। हम एक्को काम नाय करत हन, दिन भर अपन बेड पर लेटी बैठी रहत हन, हम काम नाय करित हन। अरे वो गरीबे घर से आई ही। अरे जानियो नाही अम्मा, जेठानी हमार आई पूछिन कि नाश्ता नाई करी आज। हम आज वैसे नाश्ता नाई खाने करेन, बताई दी, आज हमार बूढ़ा आलू गोभी के सब्जी बनवाइन ना, जेठानी से हमरे मक्का के रोटी बनवाइन, तो का हमार जनते ही खावे के मन नाई कहत है, तो यही लिए नखड़ा बनाए लिहन हम। आज जेठानी हमार पूछिन कि देवरानी आज नाश्ता काहे नहीं करी, तो बस देवरानी से अपने जेठानी से बताए दिहन कि आज हम बर्त हन, आज एकादशी बर्त है, तो इसलिए हम बर्त हन, और हमार बर्त के खाना अलग बनाए दियो। अब जेठानी जी से बताए दिहन है कि मेवा के हलवा, बढ़िया से कुल आइटम बताए दिहन है, साबूदाना के खीर, बढ़िया आलू के चिप्स, कुल बताए दिहन है, मेवा के हलवा की बनावे लियो। अब हमार जेठानी सुनते खरिन गई किचन में लग गई, हमरे लिए बर्त वाला खाना बनावत ही। का पूछे कैसे अपने जेठानी के यहाँ बेवकूफ बनाए रही थन। आ हमार सास, सास हमार तो हमरे जेठानी के यहाँ एकदम पैर के जूती समझत ही, जूती। आ हम्मे तो अपने सिर के ताज समझत ही, ताज। अरे तनको भर नाय हम्मे कुछ बोलत रहती, हमार सास बहुत मानत ही। और जेठानी हमार दलिद्दरे घर से आई ही, गरीबे घर से, कुछ लेवे के अइबे नाय किहिन ही, तो हमार सास उनसे बहुत काम करावत ही। आ हम सब सामान लेके आए हैं, अम्मा जौन तू दिही हुए सब सामान अपना दहेज दिही हुए, तो हमसे काम काहे करे हैं? हम काम कुछ नाय करे थन। और जेठानी हमार सब करत ही। अरे बिटिया, तब तो बहुत बढ़िया है, तहार जेठानी बहुत बढ़िया है। अरे आपन उतारन उतारन जौन पाओ तौन दे दिया करो, वही में खराब शराब, तब वे और खुश रही हैं, तोहार बिना कहे काम सुनी है सब। हाँ ठीक है अम्मा, जौन हमार उतारन पुतारन साड़ी होई सस्तौआ, वो का अपने जेठानी के यहाँ दे दिया, ताकि बिना कहे सब काम करी है हमार। बताओ बहिनी, अब हम ये हमसे झूठे कहत ही बर्त हन, हम सब व्यवस्था करे थन, खाना पानी इनके बनाए के, ये कैसे अपने महतारी से हमार बुराई करत ही? आजकल के जमाना नाई है, सिधवा मनई के बसर नाई है। अरे हम सबके काम करे सुनी थन कि सबके कोई कहीं तकलीफ ना हुए हमरे खातिर। अब देखो ये हमारे कैसे बुराई करत ही, हमार देवरान हुए। अरे अम्मा, हम्मे तो सभे घरा भर एकदम देवता खत मानत हैं। अरे बिटिया, अपने जेठानी से खूब बढ़िया बनाए के रखा करो, बिगाड़ ना रखो, कि ताकि तोहरे लड़के वाले हुए ना, तो गुह मूत उन्हीं करें, तुहे ना कुछ करे पड़े, सब वो कई दिया है तोहरे लड़के बच्चन के। हाँ अम्मा, तब का करी है तो हइये है, सब काम हमार जेठानी करी है। अरे एकदम बौड़ही है हमार जेठानी, सब करत ही, सारा दिना कमवे करा करत है, रतिया रतिया कमवे करा करत ही। हम तो कोनो काम नहीं करत हन। और जैसे रिमोट ही, कौनो थका थार लगते ही नहीं, चाहे जोन काम कही दियो, और चाहे कोई छोट हो चाहे बड़ा, सबके मन पसंद के खाना बनावत ही, जे जौन कही तो सबके मन पसंद के खाना बनाई भेजी थी हमार जेठानी। देखो बहिनी, ये हमरे सिधवा के फायदा उठावत ही। देखो इनके किस महतारी सिखावत ही, किस करत ही। अच्छा ठीक है अम्मा, रखा है, अब हमार जेठानी नाश्ता लेके आवे वाली हुई हमरे रूम, मने सुन लिहे हैं तो बहुत वो हो जाई। ठीक है, रखे तो तब फिर बाद में लगइबे। अब अठई से हम चुप्पे निकर ले, अब सीधा अंगुरी किहे घीव ना निकली, अब हमहू का अंगुरी टेढ़ करे के पड़ी। हम घर भर के इतना करी था, हमरे सभे पीठ पीछे हमार बुराई सभे करत हियाँ। हमार महतारी बाप सिखाए पठाइन ना कि बहिनी कोही से मुँह टेढ़ी ना किहो, सबके मनपसंद के काम धंधा किहो, कोई गुस्सा ना हुए। यही पाए हम सबके काम धंधा करी थन। अब कैसे ये सभे हमार बुराई करत ही? अब इनके हम काम करब, हमारे वेश टेढ़ कहूँ ना पाई है, रुक जाए। बहुत सिधवापन हमार के, इनमें सिधवा के फायदा उठावत ही। अरे बड़ी बहू, हो गया खाना तुम्हारा? सासू माँ, हम अकेले कौनो जरूरी है कि हमें खाना बनाई? 2.5 महीना, 3 महीना हो गए तो छोटी देवरानी के आवत, उन्हें नहीं कह पाती खाना बनाए गए, हमें ना कब तक अकेले बनाए? अब हमहू ना खाना बनाए, जब काम करी है तो करब, नहीं तो नहीं करब। अरे बड़ी बहू, ई का कहत हो? अरे उ तोहार छोट देवरानी हुए, आई ही अभी, शादी भवा है नवा नवा, तो कुछ एंजॉय कर ले, तो कोनो परेशानी है? करत है तो करो, थोड़े दिन के बाद में वह करे लागी। अच्छा सासू माँ, 2.5 महीना होई के अभी शादी के भूत ना उतरा है, हम भूत उतार के तो छोड़ब। अरे एका का होइ गई, इतना जल्दी काहे गुस्सा होइ गए? एका तो 5 साल आवत जात होइ गए, कभी गुस्सा नहीं भई, आज का बात है इतना गुस्सा नहीं? हमरे सीधापन के घरा भर फायदा उठावत ही सासू माँ, बहुत सीधापन हम किहन। अब टेढ़ा मुड़ी किहे घी निकली, सीधा किहे ना निकली। अब हमहू टेढ़ाई करब तोरे सबके साथे। अरे बड़ी बहू, काहे गुस्सा होइ गए? कुछ बताओ तो मुँह से। सासू माँ, हमें 5 साल आवत जात होई गवा शादी भे, हमेशा तो हमें घूंघट में रखत ही, कहती हमेशा सिर पर पल्ला रखो। और तोहार छोटी बहू आई, 2.5-3 महीना होई गए शादी भे, एको दिन सिर पर पल्ला नहीं रखी नी, तो दुई बहू में काहे दुई भेव रखत ही? एक मेर करे करो ना। अरे बड़ी बहू, तुम पुराने जमाने के मनई हो, तो तुम्हारा जब शादी भय रहा तब तुम्हें सिर के पल्ला सब रखत रहे। अब नए मॉडल के जमाना आएगा, नए मॉडल में सिर पर पल्ला कोई नहीं रखत है। इसलिए तुम्हें घूंघट में रहे परी, उन्हें बिना घूंघट में रहे परी। अरे सासू माँ, दुई बहू मा दुई भेव ना करो, इहने नाहीं करा जात है। हम सब आज सच्चाई सामने सुन लिहन अपने कान से नी। हम देवरानी के हैं अपनी छोटी बहिन का मानत रहन, और अपने महतारी से जौन कुछ बतवानी हम सब सुनेन। अब एक टाइम खाना बनइहैं तो एक टाइम बनइबे। अरे दीदी, आपके अभी नाश्ता ना तैयार भय? हम तो सोचत रहन कि हमरे रूम में आप लेके अइबो, हमें किचन में आए पड़ा। दीदी, लाओ बर्त वाला खाना खाई, भूख लाग है। ऐसा है छोटी, जो तुम्हें भूख लगा हो ना तो अपने बूते खाना बना के खा लियो। अब बहुत हो गया तोहार ड्रामा, तोहार नाटक, हम सब सच्चाई सुन लिहन तोहार। अरे बाप रे बाप, ई जेठानी का का होई गई? तो सिधवा के कौन मेर है? हम तो जानत रहे कि जेठानी हमार बहुत सिधवा ही, कौन मेर कहीं दादा, ई तो टेढ़े जिलेबी निकर गई। हम तो जनते ही ना रहे निकर टेढ़े जिलेबी। देखो देवरानी, सुबह का खाना आपका बनाए परी, शाम के खाना हम बनाइबे। एक टाइम खाना तुम्हें बनाए के, एक टाइम खाना हमें बनाए के, ठीक है? अब जब आगे बनइबो तो हम पीछे बनइबे। जब सुबह खाना बनाए के सबका पूरे परिवार का खाना खिलइबो, तब शाम के हम खाना बनाए के पूरे परिवार का खिलइबे। नहीं तो आपन रास्ता तू देखो, आपन रास्ता हम देखी। हम बहुत देखेन, 5 साल से सब घर के पूरा काम हम अकेले करी थन। 2.5-3 महीने तोहार शादी के होई, एक भी दिन रसोई में ना आई खाना बनाए ली। हम बहुत किए, हम ना करब कुछ। अरे बड़ी बहू, ऐसा ना करो, थोड़े बहुत दिन और गुजारा करो, फिर ओकरे बाद में फिर छोटी बहू करे लगिहैं धीरे धीरे। अभी नवा नवा शादी भे, रहे दो ऐसन। सासू माँ, हम बहुत करन, आपके हम पैर पड़थन, आपसे हम हाथ जोड़थन, बीच में आप ना आओ। हमें देवरानी का लाइन पर लावे थे, या तो देवरानी काम करिहैं सुधर जइहैं, या तो घर छोड़ के भाग जाइए, या तो हमें घर छोड़ के भाग जाए। हमरे बस की ना है। हम अतना अतना सबके कहथन, अपने महतारी से हमार बुराई करथन, हम सब सुनन हर दरवाजा पे खड़ी होके। हे भगवान, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। हमरे दुई दुई बहू, हम दोनों के यहाँ दुर्भियोग रखेन, एक मेर के देखे के चाहे। भैया बाबू बहिनी, जे कोई वीडियो देखत हो, जेकरे बहू दुई तीन हुइहैं, एक मेर के देखो, दुई मेर के कब्बो न देखो। यही देखो, आज बुराई बाझा है दोनों में यहाँ। भैया बाबू, सब लोग एक मेर के अपने बहू का देखो। आज का वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे नए वीडियो में। जब तक आप लोग खुश रहो, मस्त रहो, ऐसे वीडियो देखते रहो। हमारे एटो फैमिली को हमारे दिल से स्वागत है। टाटा बाय बाय, फिर मिलेंगे दूसरे नए वीडियो में। Tata bye bye.